अरे कौने कै रोटी लइके भागल रे कुकुरिया, कौने कै, कौने कै रोटी लइके भागल रे कुकुरिया, कौने कै? ओका पकरी पकरी, ओका दौरी दौरी, देखो जाए ना दे, जाए ना दे। कौने कै रोटी लइके भागल रे कुकुरिया, कौने कै? का करी भइया, यही तनी भर पेड़वा के नीचवा छहाई लेई, अउ ओकरे बाद में जाई दुई कुल्ला पानी पी लेई, तब जाई बड़की अम्मा के घरे। काहे से कि बहुत काफी दिन बाद बड़की अम्मा के घरे जाई थई ना, तो तुरंते जाबे तो कुछ खाए पिए के मिली उली नाई हमें। चली भइया, मार काट गोसैया तोहरा आस, चली थे बड़की अम्मा के घरे कि देखी बड़की अम्मा का करत हईं। का करी भइया, 10-15 दिन से बड़की अम्मा घरे नाई जाए पाए रहन, तेवारी घरे परक गए रहन। तेवारी तेवराइन के बीचे में खूब झगड़ा 10-15 रोज लगवाएन, और जैसे तेवारी के यहाँ झगड़ा कराई, तैसे तेवारी लइके जाए हमें समोसा और चाट चाउमीन खियावें। वहाँ तेवराइन मटर वटर छौंके रहे तो वनहू पूछे। चाय पानी नाश्ता हमार वनही के यहाँ कटत रहा। लेकिन का बताई मर्दवा सामी, कलिया तेवारी चला गई बम्बई, अब उनके घरे हमार कोनो लग्गे नहीं लागत बाय। ठीक है, तो अब जाई थई बड़की अम्मा के घरे, देखी थे का करत ही बड़की अम्मा। देखो भाई, खाए पिए के व्यवस्था तो करही परी, चाहे जहाँ करे पड़े। हम यका कौनो पाप दोख नाई मानी थे, कम से कम लगाए बझाए पेट तो भरत है। देखो भइया, बुरा ना मान्यो और ना आप लोग बड़की अम्मा से ई बात बतायो। ओका पकरी पकरी, ओका दौरी दौरी, देखो जाए ना दे, जाए ना दे। कौने कै रोटी लइके भागल रे कुकुरिया, कौने कै रोटी, कौने कै रोटी लइके भागल रे कुकुरिया, कौने कै रोटी? किए हो दादा, आइ गए, कहूँ झिनकू बप्पा तो नाई आइ गए? का पूछे का भइया, ई रील जब से चलाई दिहिस है यूट्यूब, तब से बड़ा मजा आवत है रील चलावे में। हाँ, एक से एक रील देखत रहो और जियरा नाई कचात है, बड़ा बढ़िया लागत है। हम तो सारा दिन रीले सरकाई थे, यही में तो काम नाई कर पाई थी। अब ओहाई अलग से लागत है रात में यहाँ। ई तो कहो झिनकू बप्पा के कहे रही थी कि रोज हमार मूड़ पिरात है, गोड़ पिरात है, हाथ पिरात है, पेट पिरात बा, तब कुल व्यवस्था वनही खाना बनावे और करे वाला कुल कई लेत बाटे। हमार तो एको काम करे के इच्छा नहीं कहत है, खाली रील दिन भर देखत चलावत रगड़त इहे बीतत है। बड़की अम्मा। कहो कलुआ, का भइया, कौनो बात होती है का? ओहो बड़की अम्मा, हम तोहरे घरे बहुतना दिन से नाई आवत रहन, लेकिन कब्बो पूछी नाई कि कलुआ काहे नाई हमरे घरे आवत है। का पूछी तुहैं? हमें लागत रहा कि कहूँ पैदा हर वार काटत होबे, केहू घरे तीन पाँच करत होबे। बस बड़की अम्मा, बस, अब समझ गएन, हमरे खिलाफ ही साजिश रचा है, हमरे खिलाफ आपके भड़कावा गा है, हमरे खिलाफ आपके जान लियो कि बहुत बड़ा षड्यंत्र रचा गा है। ई का रे कलुआ, नाई समझन हम। हाँ, यही के नाते हम आज आयन हैं तोहरे लगे। बड़के बप्पा आज के 15 दिन पहिले चौराहे पे हमसे मिले और पुरबहा के बैठाए रहे और हम रिंकू के दुकानी बैठ के समोसा काटत रहन और वन्हे दोनों जन के हम साइकिल बैठाए देख लिहन। ठीक है, और ये गइन पुरबहा के उतार के आइन और हम्मे हड़काइन धमकाइन और बोलिन गरियाइन, जवन पाइन तवन बोलिन गरियाइन और कहिन आज के बाद से हमरे घरे देखाए ना पड़्यो कल्लू। और बड़की अम्मा के लगे अपने आयो ना आज के बाद। बड़की अम्मा, और नाई जानी, दुई तमाचा हम्मे मरबो करिन बड़के बप्पा। तब से हम रिसियाए गए रहन, हम जानत रहन तू हम्मे पूछबू, कि तू हम्मे पूछबू, हमरे लगे सनियासा भेजवाइबू, तब हम तोहरे लगे आई, तब पूरी बात बताई। और ना हम्मे तू पूछियो, ना सनियासा भेजाई, यही नाते हमहू मखाए गए रहन, यही मारे हम आवत नाई रहन। अरे तो तोका हमसे बतावे चाही बौरहवा कि वह कहि दिहिन तो घरे छोड़ दिहे। बहुत राम दे तहूँ बेकारे है कलुआ। हम तो कही उनका हम साथ छोड़ा ले गए, डांट डपट के दबोट के, लड़ाई झगड़ा कई के। हम्मे तनिको नाई रामो राम पता रहा कि ये ऐसन ऐसन कांड करे हैं। अब बड़की अम्मा तुमसे का बताई, ये बीच में हो गए रहे एकदम निडर कि कल्लू हमरे घरे जइहैं नाई, ये बड़की अम्मा के लगे कौनो बात पहुँचइहैं नाई। और कांड के तो ना पूछो, कांड ये बहुत किहन बाटे। लेकिन का करी, हमरे भूख लाग बा, जाई थे चौराहे पे, चाय पियब, पकौड़ी खाबे। हे, हे कल्लू भैया, हे कल्लू भैया, रुको, रुको, रुको। अरे तू कहूँ जाओ ना, तुहे कत्ती हम चाय बनाई थे, पकौड़ियो बनाई थे। देखो बड़की अम्मा, घिउ में बनाई तो ठीक है, तबे हम खाई थे, नहीं करुआ तेले वेले में नाई खाई थे। अच्छा बैठ कलुआ, बैठ, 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 बैठ। तब का भय बता भैया? अब बड़की अम्मा नाई जानी तू, आजकल उनके यहाँ बड़के बप्पा खूब हरका परका बाटे। नाई जानती, सुबह पहुँच जात हैं, अरे चाय नाश्ता हुअत है, गइन उनके आलू खोदवाइन, सरसों कटवाइन, उनके मटर कटवाइन, उनके कुल काम करवावत है। हमहू वही अरहरी में बैठ के कुल देखत रहन, हम कहन रहो, जौने दिन बड़की अम्मा कही हमसे कि काहे नाई कल्लू हमरे घरे आवत हा, और जौने दिन बुलाई वही दिन तोहार पोल पट्टी हम कुल खोलब। अरे मोरी मैया रे, रे मोरे दादा रे, झिनकुआ के बप्पा बड़ा खराब बाटे, इन्हें हम तलाक दे देब, नाई रहब हम। और दूसर बात यह ना बड़की अम्मा, हमरे भूख बहुत तेज लाग है, चला जाए दो, हमें खाई लेवे दियो, तबे आई। हे कल्लू भैया बैठो ना, बैठो ही हमार कल्लू भैया सुग्गा मुग्गा, हम यही खनवा बनाई दी थे ना, यही बैठो। अरे बाप रे बाप, शुक्र मनाओ हमार जेंडरवा नाई चेंज करी, मुर्गी नाई बनाई दादा। का रे कलुआ, तै यहाँ आके बैठा बाटे, तोसे कह रहन घर के कुछ सर सामान लावे के रे। अरे जाइत है अम्मा, यहाँ केहू घर जरा सात घरी भद्दरा है नाई तो। अरे नाई, हमरे दुख में शामिल नाई होती, हम इनके घर दुख में नीक के शामिल हुआ। अरे का भई जिज्जी, कुछ बतैबू? अबहीं सुबेरवा गयू है, दुई खेप गोबर लइके गयू है, पाथ के आयु है, गावत आयु है। और बड़की तिउराइन से बतियावत रहू कान काव। वही खेतवा में हमहू गाजर उखाड़त रहन। ठीक है, त हम सुने रहन। कहो दखिनाहा, तू अपने खेतवा में गाजर उखाड़त रहू, गाजर तो तू बोए नाई हयू। आ चुप रहो हमार बड़की जिज्जी, हम नाई बोए बाटी, मझिलकी तिउराइन बोए बाटी। अरे वनही हम, वनही खेतवा के बगलिया हमार खेतवा बा, मजे से उनके अपने खेतवा में हाली थई, मजे से उखाड़ के लेके आई थई। जानियो, और उखाड़ के लेके आई थई, वो जानी नाई पावत हई। गौवा में जैसे केहू मुरई, गाजर, लहसुन, मरचा, धनिया कुल बैठावत है ना बड़की जिज्जी, तैसे हम जान जाई थे कि हमें बैठावे के जरूरत अब नाई है। हाँ, दिना भर रखइहैं, तो रतिया तो बैठ के नाई न रखइहैं। रतिया के हम घोस खपोट के ले आइब, हमार नाव दखिनहा है। हमरे नैहरे में कब्बो आलू बोए नाई जात रहा बड़की जिज्जी, लइका फरुहा खोद खन के लइके चली आवत रहन। एक एक दू दू कठरा रतिया के रोज आलू खोद खोद के लइके आवत रहन। हाँ बहिनी दादा, हमरे नैहरे में आलू कब्बो ना बोई गा, बेच गा हमेशा जब तक हम रहन। आनी गावे आन, भवानी गावे पचरा। नाचत रहा भाड़, कूद परा संडासी, वह वाली हाल बाटे। हाँ नाई तो, बड़की अम्मा अब हम जाइत बाटी। अब्बा हे कलुआ हे, अब्बा जो तो तोर जबान चली ज्यादा ना, तब मुँहे मुँहे पाथ डारब तोका। जाने कि नाई? अरे झिनकू के मम्मी, कुछ बना वना है? खाना बना है? खाना खाबो? खाना नाई, तुम्हें माहुर देला खाया है, पूछे खाना बना है। हाँ, हाँ, तो हम माहुर मंगतो नाई बाटी, खनवा बना हो, खनवा दे दो देवी जी। हरदम चढ़ी रहत हू कानी काव। कुछ नाई बनाए है खाना वाना, जाओ वहीं बनाओ और खाओ, हम नाई कुछ करे वरे के बाटे। अरे दखिनहा, तनी इन्हें समझाओ भाई, हम बहरों कमो देखी और खनो बनाए खाई वही। जब घरे बैठा रहत रहन तो कुल काम कई लेत रहन, जब घरे बैठा रहत रहन तो खनो बनाए लेत रहन, कुल काम करत रहन, लेकिन अब नाई हो पाई। बाकी का हुए बड़े जने, बाकी तू काव कई लेत रहो? अरे अब काव कही, नाई बतावे चाहत रहन, उतना लपेट दिहे रहन। ये नहाए के चली आवत रही और लुगा छोड़ देत रही, बादे में हम जाए के छांटत रहन यार। अब काव कही, इतना तक के हमसे कराए हैं ये। ओहो, हम दुइ दिन बीमार का होई गएन, बेचारू कई दिन तो गांव देश के बतावत है। बड़ा लायकदार है या बड़ा कमासुत है। हाँ, कि हमार सेवा कई दिहिन है। ई गाँव में देखित बाटी, मेहरारू खनवा बनाए खिया देत है और सेवा बर्दाश्त कई देत है। और 4 रुपया कमा के लेके अउतो है। और ऊपर से मेहरारू घुघुआई धरत ही, चार गरियो देत ही। बनवारी भैया, चलो, चलो, जल्दी चलो, चलो, जल्दी चलो। हम गए झट से दुई रोटी तूर के झटक के खाई के भाग के तुरंत चला आए। चलो, जल्दी चलो। झटक दिहे? आय मने क्यों पकड़े रहा का, दुई रोटी झटक से झटक दिहे? अरे बनवारी भैया, यह कहे के मतलब बा कि झट से गए दुई रोटी खाई के झटक पटक के भाग के आया ने। अरे तोरे बना रहा तो झटाक से खाई लिहे और चला आए, हमरे तो अबहीं बनैले नाहीं देवी जी ना। आ जाओ बनवारी भैया, गएन झटाक से चार रोटी बनाएन, ठोक पीट के आटा सान के, दू रोटी खाएन, दू रोटी धई दिहन चंपा खत्ती। हम मेहरारू के भरोसे रही था का, झटाक से खाएन, फटाक से भाग के आयन। मेहरारू के हम अगोरी थई कि वह खाना बनाए के दिहे तब हम खाबे, तब तो हम खाई भैन और कमाई भैन। देखो, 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 सुन लियो, तना मच्छी दुआरी का आँखिया खोली का। सीखो, सीखो कुछ सुखे भैया से। ये तो कहूँ काम धंधा कहूँ लगाए लेत है तो सोचत है बैठ के खाए का, बैठ के खाए का, पंसे रहू। कहो बड़की जिज्जी, जब घर ही रही तो खानवा काहे नाई बनायो? अजा भतार काटी नहीं कई, रील देखे में बाझ गए, टाइम एक नाई पता लाग। अब आए बाटे ये खाना खाए, अब इन्हें नाई हम जब बोला ते नहीं हम घुघुआ धैली हैं। आ हीरा मोरी मैया, जाओ हमार बड़की जिज्जी। नाई जनतियो, जब कौनो गलती होई जाए ना, तो मर्दे घुघुआ धैले चार फटकार ऊपर से लगाई देवन है। नाई तो चार फटकार तू पैबू, कौन फायदा? एका सीख लियो, खूंटम बांध लियो, जाने जिंदगी में बहुत काम आई। हमार जिज्जी, इतना तो हमहू सीखे बाटी, कौनो गलतिया होता घुघुआ धई लेत बाटी, मानी तनिकौ नाई हमहू। अब की जब आए रही धनवा के बैठवरिया में, तो कहिन कैसन रोटी बनावत हो, कुल जर जात, हमको चुप्पे मार के खाई लियो। हाँ, आटा पिसाई जौन मेर के लेके आ रहे, कुल रोटी जरा जात है, एक्को बात नाई है सुद्धे, चुपाई मार के खाई लियो। या भतार काटी नहीं करते तो हमहू सदहर बाटे रे, हम तोका झूठे सिखाइत बाटी। बनवारी भैया घपर घपर ताकव ना, लाओ चार ठू आलू दियो हम काटी और तू आटा सानो फट से। लाओ चार रोटी सियको और हम तरकारी बनाई दी, घप से खाई लियो और दू रोटी भौजी कती रह दियो। अरे सुखे काका, हमहू पिछवा बैठा बाटी, हमरहू संतिया कहि दो दू रोटी बनाई ली हैं। ये सारे तोका कैसे भुलाई जाब, तोका कुकुरे के तो भुलाए ना सकित, कौरा जरूर दिया भाई। अब बड़के बप्पा कुकुर बोलो चाहे बिलार बोलो, बिना खाए लिहे कल्लू खसकिहै नाई। जौन तू सोचत हो कि ऐसन बात बोल दी कलुआ का कि खसक लिए, लेकिन हम खसका बनाई बिना खाए लिहे जाब नाई। हे झिनकू बप्पा बनाई दो, खनवा बनाई दो, हमरहू बहुत तेज भूख लाग है राम दे। उहे दुई ठो केरा खाली जौन लाए रहे उहे खाए हई, बनाई दो जाओ खनवा बनाई दो जल्दी। अच्छा, तो एकर मतलब तू केरवो दूनो साफ कइ दिहू? अब ओम्हे अच्छा का है, केरवो बेचारा बैठा गोरत रहा कि केउ हमें खाई लिए। अरे बनवारी भैया, समय हुअत है जान्यो। देख सुखवा सारे हमार दिमाग ना खराब कर, हमार दिमाग होइ गया गरम। अब्बे तहीं सारे आए के धौपत बाटे, अब्बे ये बनौती और खियौती हम खाए जाई, और तू सरऊ आए के कहत बाटे कि हम बनाए के खाए के आइत बाटी, कमीना कहूँ के। अब भैया देखो गुस्सा उस्सा ना, चलो जल्दी जल्दी बनवाई दी, खाई लियो, चलो काम करे चली। जान्यो ना यार, देखो मेला वाला आवत बाटे, पैसा कौड़ी रही नाहीं तो कैसे चलबो दिया खाओ खाई। अब का भला भे नहीं का इतना गुस्सा आता हो? बड़के बप्पा कौन शकल बनाए है हो? सारे कमीना नहीं कहे, ही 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 करे हो। यहाँ भूखे रहा तो ऐसे अपने आप शकल बन जात है, दांत चिदुआरत हो। अरे बप्पा, मेहनतिया तो कर ले हो भाई, आलू खोदे से लेके गन्ना छीले तक के। अरे जिज्जी, आलू खोद गए तोहरे, कहाँ खोदे रहा रहा भाई? अरे दखिनहा, ई तो जनते ही अलुइया कहाँ कहाँ बोए है ये, खाली घरे कमवा इनके नाई बिलगाला। बाकी बहरवा ये चला जाए ना तो चूल्हा चौका कर डरी है। हे सुखवा हे, चल चल चल, हमरे चल बनावा जाए और खावा जाए, इनके लोग झगड़ा के जर हुमासत ही। झगड़ा ना हुमसत, और शुक्र मनाओ सुखे भैया, दखिनहा कलुआ है, ना अब्बे झगड़ा तो हुमसबे करत। और सारा जनता देखत बा, भैया बहिनी बाबू लोग देखत ही, ना अब्बे, अब्बे तब हम तुहें बताई, अब्बे तब महाभारत आज हुअत। चल सुखवा, चल यहाँ से चल, दिमाग खराबे होए, कुहुए सार कलुआ भरे होई या का मटकी के। चल यहाँ से खसक लिहन जाए। चलो भैया, चलो खसक लियो यहाँ से, वही में कल्याण है।